पुलिस के परीक्षा देहे बाटेन, यूपी पुलिस के। जैसे वर्दी पायन, पहिला करपा बच्चा तोहरेन ऊपर धरब। अब वह मार मारब तोहे थाने में लटकाए के कि तोहार भूसी छूट जाए, भूसी। बस वही लगा रे तू मनई होइ जाबो। अब वही जतना बौराए क हो ओतना बौराए लियो। अरे पहिले रिजल्टवा तो आए जाए दियो, अबहिन से काहे इतना अतिरात बाट्यो तू? जब वर्दिया पायु गयो तबो हमार तो कुछ नाई बिगाड़ पाइबो। पुलिस उलिस कहिया बवंडली जेबिया में धई के चलत है, एक ठू दुई ठू नाई, चार छह 10 ठू हरदम जेबिया में धरा रहत है। नौकरिया पी जा, पी जा, यहीं खड़े खड़े कुछ न कइ पाइबो। हमार पावर सीधा लखनऊ से लागत है, लखनऊ से। हल्का फुल्का समझ लिहा तू हमें, पटीदार होई पटीदार। तू एसपी, डीएम, कप्तान होइ जाबो, तबो हमार रोवा नाई टेढ़ कइ पइबो। अधियार होई आधा आध का हिस्सेदार, कौनो ठट्ठेबाजी है, मजाक समझ लिहा हमें तू। चले है हमें पुलिस के धौंस दिया है, चला जाए इज्जत से, ऐसे नाई पर बड़ी मार मारब, देहिया भर करिया कइके तब छोड़ब तोहार। हे गंचोलवा, ते बंदूक उठा ला, सारे के मार दिए लागे छितराई जाए, बहुत बवाल किया है सारी। हाँ भैया, लियो, मार दे सारे कहिया, बहुत ज्यादा अंग्रेजी बोलत है सारी। रुका रहो तू, आज ही सारा खरस्तक न हुआ, आज हम तो कुछ करबे न किहन सारे कहिया हम। अरे, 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 टिल्लू, का करबे लपटियान हो यार? हथियार नीचे करो जल्दी, जल्दी नीचे करो। फिर सार नाई सुने तैयार है। अरे, हथियारवा नीचे कैले सारे, नाई उछिन्न होइ जाबो, घर घर नाश के नगारा बाजी हिया। नाई, नाई काका, तू बीच में ना हो, न सार का आज वरवाइन के तो मानब, चाहे रही चाहे धंस जाई, ओकर हमें कौनो परवाह नाई है। नाई, नाई, टिल्लू भैया, हथियार नीचे कैलो, हमें बताओ का दिक्कत है? अब समस्या हम हल के हट जाई थे। पटीदार हुआ नाश बने के, अब से कट मर जाबो तोहरे सब। हाँ भैया टिल्लू, जब मुँह से बात हुए तो मुँह से ओकर निपटारा करो। हर बा हथियार नाई उठा ले चाहिए। बौराई गए हो तू पढ़ लिख के और कुछ नाई। काका, ये बर्दाश्त का सीमा एकदम पार कर चुका है। झूठा है, हम हथियार नाई उठाए ना, नहीं हम छोड़ब ना, ये का जाने रहो। नाई, नाई टिल्लू भैया, छोड़े के हमहू नाई कहे कि तू सेतिन मवन नाई छोड़ दियो, लेकिन अब यहू में नाई होए के चाही कि तू जियरे ले लियो, उनका खत्म कर डारो एकदम से। अब जैसे पटीदार हुए, घर के सामान्य बसा है, गाहे बगाहे लड़ भिड़ के आपन मन मनसावन कर लिया था, मार डरबो तब कैसे बाजे जाबो, हैं? पटीदारे का जीव से नाई मारे के चाही भैया, पर वैसे रहिए तो लड़े भिड़े कामे आई हैं। अरे सानी कहते यार चिरौंजी लाल, तुहें तो हरदम मजाक के सूझत है, हद बने के हियाँ कतई मरत लपटियान है, और तू मजाक पिए ले हो धई के। अरे तो कुछ झूठा छोड़ो कही तो तले काका, तू ना जानते कुल हकीकत। उत्तर प्रदेश के ग्रामीण क्षेत्र में पटीदार यही कामे खरती होत है। वह एक दूसरे के बढ़त, तरक्की, मान सम्मान, यका कबहु जिंदगी में ना देख सकते। खाली एक काम वो बड़े शिद्दत से करत है, वह झगड़ा, लड़ाई, मार। तब और का कह देई? अच्छा, वका कुछ छोड़ो, ओकरे बारे में बाद में चर्चा करब, पहले यका देखे दो। तब कहो टिल्लू, अब बवंडली, तोरे सब काहे मारे मरे पुतारू है गा एकदम से? का बाझा है तोरे सब के? अरे काका, ये अति के हैं, अति। और अब अति हम बर्दाश्त नाई करबे, का बताई देत है। काका, ये आपन चौवा हमरे मोहरे के लंग लाग बान्हत है, और घूम घूम आके हमरे मोहरे फगत मुतत है, ई ना बर्दाश्त करबे, का बताई देत है हम। कहो बवंडली, तोहरे इतना खेत बारी बा, जगह जमीन बा, तो अपने जमीन में नाई बांध पाओ तो चौवन का अपने, हाँ? काहे कहिया डेढ़ रोपत बिना मतलब के? काका, ये साफ है साफ झूठ बोलत बाटे, यक्कौ अक्षर ये महान सही नाई है। चलो देख लियो और रसरी ले आओ, धई लियो। जितना खूंटा हम गाड़े हन, कुल हमरे अपने जमीन में है, यानी कि हम यक्कौ नाई गाड़े हन। नाही काका, ये गलत बोलत बाटे, एकदम साफ है साफ गलत हुआ। खाली खूंटवे भर यानी के भुइयां में है। जब महन पशुअन का बान्हत है तो उ घूम के आके हमरे मोहरवा बैठत है, वहीं हगत मूतत है हमरे मोहरवा पर यहाँ। तब का करे या नहीं? कई दाई हमरे सब समझाएं, सौ सौ दाई कहन, लेकिन ये वका माने तैयार नहीं है। बताओ, हमार मोहरा इनके जाति साफ सुथरा न रह पावे। कहो बवंडली, ई कवन आदत हो यार? काहे डेढ़ रोपत बिना मतलब के? जैसे सामने सामने घर बात तोहरे दुनो जने के, तो का सहूलियत से रह लियो यार। उ खूंटवा जब एक हाथ दुई हाथ और अंदर गाड़ देवत तो कुछ बगत जात तहार हो। बा काका, तू असिल की बतिया जनते नाई हो बही। उ खूंटवा पच्चीसन साल से वही दरिया गड़ा बाय काका, हम नाई कौनो वका छेड़छाड़ करे गयन है। जैसे बंटवारा के पहिले से उ खूंटा वही दरी गड़ा बाय, तो हम ओका काहे जाई यहर वहर करे? जहाँ पहिले चौवा चांगर बांधा जात रहे, वहीं हमहू बांधे लागेन, तो वका खरती काहे इतना गरमात है घर भर? अरे तो कौनो जरूरी है दादा, कहीं ना सरसोईये ला दो। अब जब बंटवारा होइ गया, अलगी अलगी दुआरी रहे लागे दुनो जने, तो तू आपन चौवा चांगर अपने में बांधो, व महन उ गोबर मूत करे। का जरूरत है दूसरे के मोहारे पर यहाँ यह मेर के खरस तक करे के? एका कुल खतम करो जल्दी बवंडली, एका खतम होइ जाए चाहे, एका बताए देत है। अभी तो जबरदस्ती बटुआत बाटे तू चिरौंजी काका, जैसा वो खूंटवा पुश्तैनी हुआ है, जब पुरान जमाना से वहीं कुल हुआ आए है, तो ओका काहे टाल ली? और दूसरा चीज, वो खूंटवा बड़ा शुभ है हमें खरती। भैंसिया हमार पिछले 5 साल से पड़िए पड़िया बिया थे वहीं बांधे से, अब वहीं से अलगट्टे तो न टार पाइब हम काका, साफ सुथरी बात सुन लियो, इनका जवन मन तवन कह डारें। अरे तो नाश बने का वही खूंटवे खरती कट मर जाबो दुनो जने। हे टिल्लू, तू ले आओ दरखना, यही लागे खोद के बाहर ही था, का खरस्ता कराई जाए सारे कहिया। हाँ, सारे बिना बोले ना रहा इस वक्त। तोहार भैंसिया रखा चाहत हो कि अपना रहा चाहत हो, ये बताओ हमें। हाँ भैया टिल्लू, ले आओ दरखना, यही लागे खूंटा खोद के बाहर दी, हमरे सब खरस्ता के जरूरत है, नहीं तो सारे के यहाँ रोज तोरे सब कटबो मरबो। जाओ, जाओ, दरखना लेके आओ जल्दी। हाँ काका, जब उ खूंटा हट जाई ना, तो हमारे इनका झगड़ा हरदम खत्ती खतम हो जाई, आ जाई।